आज पानी पियाई दे, बाकी कल खूने पीहैं। भैया, अपने भैकरा के देख्या है? देखो भौजी, आज करवा चौथ हटे, नाहीं तो जाए केहू दूसरे भौजी साथे करवा चौथ मनावत होए, आ तू उनके लंबी उम्र खातिर हियाँ बरत गया है, वो आपन कतौ और जाके लंबी उम्र करत होइहैं। बात तो सही कहत हा। चला उनका हेरी देखी कहाँ है, बताई आज जौन आजुक दिन घूमत हा होए। अरे का हमका चले नहीं उनका मुँह देखे है, तो तू देखबू ना, तू हेरा, हम का करे हेरी। अरे सथवा चला, चला भैया, भाई अकेले कहाँ कहाँ हेरबे, तो भूखी जात, ज्यादा दूर में चल ना पाउब। चला। गायब भा, पता ना का है। कहाँ गएन भौजी, तू कतौ देखाते ना यहाँ। हाँ भैया, देखात ना है ना कतौ, का बताई। अच्छा कहत ही भौजी। हाँ। उनके गाँव के उस जमत तो ना ज्यादा। उन्हीं रसीला क फोन ओन आवत रहत, कौनो काम हम करे के होत तो। बस, वो मिल गए ना, आओ चला। चला। भौजी, करवा चौथ भूखी है आज? हाँ ही देवर जी। ई बतावा, भैया परदेस में हाँ, कैसे न होए बतावा? कैसे होए, वीडियो कॉल से बतिया लेबै, देख लेबै। अरे, उ ना माना जात वीडियो कॉल से का होती, या तो लगे रहा है। लगे का, उनका छुट्टी ना मिलत बा, इहे कहाँ से, काम बहुत तेज चलत है इनकर, फोन करके बुलावत अरे, तो उनका ना छुट्टी है, हम तो बाटे। अरे, तो हम तोहर मुँह देखब चलनी में कि अपने आदमी के देखब? तुहूँ बतावा दिया, तो आज आदमी हुआँ पता चला कि और चक्कर में हुआँ होए तो? तो तुहूँ के चक्कर में आई है? तो यही तो कहत ही। ना आई रहा दे, हम मोबाइल से देख लेब ई सही है, मगर तोहर मुँह हम ना देखब। काव लखत है? लखत ना ना भौकी, ओ भौजी, सोचत ही हम। का सोचत है? अबे मौका है, चाँद निकले से पहले हमका बोलाइ लूँ। काहे तोहका बोलाइ ली? वाह बाटन भौजी। अरे हमका बोलाइ ला भौजी, यही बिना कि देखा हम सोचत ही कि पुण्य वाला काम अपने हाथों से करिए का हम। तोहका हम बताए ना यहीं मिलिहैं ये। सही कहा भैया। दाल में जरूर कुछ काला है। कौन पुण्य कमाए के चाहत है तू? अरे भौजी, केहू भी भूखी प्यासी अगर औरत अपने हाथों अगर हम पानी पियाउब तो पुण्य न बटे? तो तू काहे पियउबा? ऐसे तो कब्बो नाहीं आए पूछे पानी चला, का उथन पियाई दिया जाए, पानी पूछे हमका। अरे तो हम कहे बात के वहाँ ना, यही हम चला आए हैं। का होता है यहाँ? हैं? का होता है यहाँ? अरे बस ऐसे भौजी को है, मतलब करवा चौथ के बारे में सब समझावत रहे। हम कहे भौजी देखा अपन देखभाल बढ़िया से करू जौन करू। हाँ, टाइम में बताइ दे, टाइम आवे के ना समझाइ दे तो। ऐसा करा ना, तू आज इनका ले ला, खूब बाकायदे नियम कानून समझाए दा, हम जाते अपने नैहरे। तू सही यार, एकदम मधुमाछी है, इसका अथी पीछे पीछे पड़ा रहत है हमरे। तो आय आदत खुदे यार खराब है। पूछा इनसे कुछ कहें का हम? हम रहे का? वो तो झूठ बोलबे करिहैं। हम इनका ना बुलावल है, ठीक है, हमका कुछ जिन कहा। अच्छा, खड़ा होके प्रेम से इतना बतलात है, बता दिया हम ना बुलाए। तो आइ बतियाए लगेन का भा, तो का करी, भगाई दी अपने खिए से? अरे यार, अब मेहरारू हमार नाराज हुई देखी। कई दिन तोका अभी बैग रख दे, बता देता ही। जा तू उन्हीं रसीला के साथे करवा चौथ मनाए, अब हम यहाँ रुकब ना। अगर हमरे अंदर शैतान जाग गए ना, ठीक ना, हम तोका बता देता ही। तू खुदे शैतान है। तू ज्यादा बोलता है तू। तोहरे अंदर शैतान का जागे? शैतान तो हमरे अंदर कब जाग गा, अब तू या तो सुधरिन जाबे, तो बिगड़िन जाबे। ठीक है, तोरे अंदर शैतान जाग चुका है, तो तोका आज हमरे शरीर से गुजर के जाए के पड़े, तोका नैहरे। तोहार नौटंकी कुछ ज्यादा हो गया, रुका तोका वहीं बताई थे हम। को भैकरा, ए भैकरा, काहे बोलत ना यार? अच्छा, मुँह में बेलनवा डाला है, कहो। ए। हाँ। अरे यार, उठबे यार। का भाई? मार के चली गए हमका। तोहूँ तो करवा चौथ नजदीकान आ, बहुत दबंग बनत है। अरे यार, बतावा, हमरे मुँह में बेलना डाल दे। बेलना डालता है, वैसे सहूरे है यार। अरे तो यार, भाग लेके चाहिए ना। यार, नहीं कि हमका छोड़ के अपना भाग ला, बता, बता, यहाँ मार खाए। तो यार, तो वो गोहार तो लगावे के रहा है। अरे, कौन गोहार लगाए जब मुँह में बेलना डाल दे यार तो? अरे यार, चला घरे। बहुत मार मारिस यार। ता ऐसे सहूरा है, और जा रसीला भौजी के लगे। अरे यार, उनका जाके रोका यार तू। हम उनका तो रोकबे करब, तुहूँ के जाने चाहिए। जब जानता है करवा चौथ कौनो जरूरी है घरे से बाहर निकली? ना जाब हमका तो, जा होकर उनका यार, रोका यार जल्दी। अब हम जाई रोके। इनके हमेशा का आदत होइ गया, हमेशा कचर कचर करे रहिहैं, रोज झगड़ा की चाहिन। गाँव घूमे के इनका आदत जाए ना, कितनो सुधार लेब। उन्हीं रसीले अब इनका काम देइहैं, आज पाऊ कहाँ खाए भरे का। जाए इनका फिर रसीले काम देइहैं, रसीले साथे करवा चौथ मनाए का घाय जाए काहे का। ए भौजी रुका। का बा? तुहूँ का इनके यहाँ चली जाती है, इतनी बड़ी गलती ना कइ दीन है भाई करा। इनके हमेशा के नाटक होइ गया, तब की ऐसे आधी रात भर गायब रहन, बतावा करवा चौथ के वह हाल फिर या सुबेरे से घूमब शुरू कइ दे यहाँ। बतावा आज करवा चौथ है, तुहूँ जाती है नैहरे, गाँव वाले देख के हंसबे त करिहैं। गाँव वाले के सोच के तो इतना दिन चुप रहे हम भैया, बतावा इनके हमेशा के नाटक होइ गया है, तब क्यों करवा चौथ का आधी रात में गायब होइ गए, अब क्यों सुबेरे से घूमे लागेन? अरे जाए दे भौजी, करवा चौथ तो ऐसो रात में मनावा जात ना, वो तो दिन में गायब भय रहेन है। इनका कौनो जुगाड़ कइ दे, घरे से बाहर निकरे न पावा, छुट्टी पावा। चलब तो ही, लेकिन एक शर्त पे। का? इनके जुगाड़ तुहिन करबा कि आज घरे से बहरे ना जाए पावे। चला ठीक है, मैं कह देब। भाई करे रोवत रहने, इतना मया लागे लागत है। चला। सुनता है? जौन होइ गया, होइ गया, गलती होइ गया, हमका माफ कइ दे, हंस दे एक दाई, हंस दे एक दाई, हंस दे, गलती मानता ही अब। तू सीधे सीधे हंसा तक ना, ना ये लठिया तोरे मुँह में डाल देब अब की। हंसा तक मुँह में डाल दी लठिया हम। जब जाना था तो उदास चेहरा हम ना देख पाई तो पहिले ना हंस पाते तू। ये भौजी, भैकरे हंसावे तरीका तो बहुत बढ़िया बा। के दीदी डंडो अंतरे मुँह नक देता है हूँ। असल में भौजी इनका दांत पिरात रहा तो वह कीड़ा निकल रहा, वह मारे बरे लाए रही भौजी। अच्छा। हाँ। दीदी तोसे कुछ काम रहेस। बतावा। दीदी आई तोरे छतम महू पुजवा कैली। और का बा तोहरे घरा? दीदी जानते ही हमरे कच्चा घर है, हियाँ चाँद ओद देखात नाई। कहा तू तोहरे आज छत पे ही हम पूजा कैले। ठीक है, चली आऊ। ठीक है भैया, आऊ। भौजी, ये के हैं? हमार बहिन है। नीक ही हैं। हाँ, तो नीक न रही है, हमार बहिन है। जात है भैया, आउब ना। जा फिर। हाँ, चल बिट्टी। चला फिर उठा, अब नहाए वहाए ले। का वो मुँह लखता है? कुछो ना तो। चला फिर नहा उठा। भैया। का बा? पूजा संपन्न होइ गया है, जा उनका लियाइ के आवा अब। सढ़ुआइन ना, चला नीचे तनी लियाइ आई। ए, कहाँ जइहें? अरे सथवा हमरे। ना, ये ना जइहें, जैसे लाल डरात है। अरे दरवाजा क्यों खोल दे, सब केहू कहाँ चला गया घर छोड़ छोड़? 2 घंटा चिल्लात ही। कहो दरवाजा के बंद करिस है? जाए को नहीं, भौजी से पूछा है। चला। आइ गे। अरे हमें कइतिया बाटे। वो तो दिखाते ना आया है। अरे तो ना देखा ना, उसे सब पहिने हैं, बता, बता। ये बताओ, दरवाजा के बंद करिस है? तू घर के अंदर बंद रहा का? अरे भक्ति माई देखा, इतना का हुआ थी? हम अंदर ना बंद रहे, का तो चला गए का? तो हमका का पता तू अंदर, हम तो बिलारी के डर के मारा केवाड़ा बंद करे है। अच्छा, रोज बिलार नहीं आवत रहा, आज बिलार आवत है? हाँ, तो आज मिठाई उठाई रखे रहे, एक दाई गए रही ही, बिना डर के मारा तो बंद कइ दीन है। दरवाजा के बंद करी, पहले एक बताओ हमका। हमहिन बंद करे है ना, हम जानत ना रहे तू अंदर रहा। जान के बंद करे रही, और का जाना कतौ जाए ना पावा तू। चला अच्छा, चंदवा देखी। जा देखा का, फिर हमका का करे का हमें? अरे तू रहबा तब चंदवा देखबे। जाते नौटंकी देखे। अरे फिर भागे आपके माँ, अबे फिर बंद कर दे। नौटंकी ना, कतौ और जाता है फिर। कहाँ और जाता ही हम? कहाँ नौटंकी है भाई आज? कैसे ना नौटंकी आज अपने गड़वारा में? ना इतना नौटंकी देखे ना जाब बा आज। भैया, आप एकरे बाद चाहे जहाँ हो जाए, लेकिन आज के दिन ना जाए। और कभो नौटंकी ना जाते होत, तो आज नौटंकी देखे जाता है। चला, पहले चाँद निकल गया है, आरती उतारी। बिट्टी, अपने जीजी के लगे फोनवा वीडियो कॉल लगावा। हम करे रहे दीदी, उनका डाटा बंद बा। अरे तो फोनवा लगाई, कहा डाटा ऑन कराई। हम फोनवा करे रहे हैं, लेकिन वो कंपनी में ओवर ड्यूटी खटत हैं। ये तो और है ना, हियाँ भूखी एंकर भी ना, इनका ओवर ड्यूटी लगा है। चला इधर ही इनका बताई थबे। आज तो तोहार पूजा होता है, कल तोहार लात घूसा हुई देखे। नहीं देव वही सही जब बोले नहीं चाहिए। ए, हट। साले के हाड़ा आई है। दांत ना फाड़ा है। तू यार ज्यादा बोलता है का तू? अरे तो खुश रहा, सदा सुहागन रहा। पनिया मिठाइया लाए है? ऐसा बात तो है, कहाँ बा हो, लाए ना हियाँ? हम कहाँ लेके आए हैं? तो कल लेके आओ चाहिए सब ना। जल्दी जा लेके आवा यार। अरे मिठाइया तो धरे नहीं है, अबे हम चढ़ाए हैं, लेकिन पनिया। अरे यार पनिया आवत है, पनिया। ले, लेकिन सब जिन खाओ मिठाई, ठीक है? या? हाँ ना, ले पनिया भर। कितना राल चुआ चुआता है ये? हाँ? रसगुल्ला के रसी ऐटे बताता, राल चुए। अच्छा। का यार गुरु, पानी लावत हई, देख के लेके आवा यार, कितना हमें देखत है गोबड़ौला है। अरे तो छान ले ना दांतवा से। अरे तो हमका ना पिए का है यार, पानी साफ लेके आवा यार, तो तू सब यार, हम खाली कभी ना चाहिए हमका। खाई ले, लाओ हम खवाई दी। नहीं रहा, हम अकेले खाओ। जइया ढेर खा ना। तनी जल्दी जल्दी चला आवा यार। है ना, ले। पनिया रो रहा है मैं। आज पानी पियाई दे, बाकी कल खूने पी हैं। तू यार तनी ढंग के बोला। खुश रहा। हाँ, डिब्बा उठा दिए मिठाई के यार। अरे, तय दाई गो। दो दांत है गोड़े रखी हैं। तो हम कहे यार धरा जात होए। चला। का रसीला भौजी? का हुआ है? का हुआ है? नहीं कुछ। हम ही कहत ही का भा परदेसी भैया से बात भय? नाही, नाही भा। तोका कहत रहे ना, हमार चेहरा देख ले तू। अपने आदमी चेहरा देख ले है। तो का हमका इतना देर से नरी पढ़ाया है तू फिर? तो का करे हियाँ आया है? अरे हम आए अभी ना देखा, मेहरारू का अगर हम हेल्प न करब तो कल हमका गाँव देश ताना मारे, समझू ना कि मेहरारू के हेल्प ना करते हैं। तू रहा इधर मार करे, समझा? मार आदमी है जैसे है ना। चला ठीक है, चल दे रसीला भौजी, नमस्ते। हाँ नमस्ते, जा। नमस्ते सड़ुआइन। नमस्ते। सड़ुआइन ज्यादा ही दिखाते हैं तोहका। तो हमेशा एकदम जर बुतात हू सही सही। तुम्हरे बहिनी के देखे आए रहे, का लागत है इसे? जैसे कतो पेट्रोल डाला रहा है, एक ही कड़ाई मार दे, माची भर रहे बारे वैसे तू। तुहू तो ऐसे ना है, का कम है का केहू से? चला ठीक है, पूजा होई गयो, चला चली फिर। तू चला, हम सब आवत है। चला ठीक है, चलते ही। जा अपन। चल बिट्टी।